देला। अबहीं तबो लाई उलाई ले काटल जाए नहीं। मार तोड़ ले काटल जाए। अप्रैल मार्च डार के बेच के आवल जाए। उनकर अगर बड़ी बड़ी हुई तो उपार से उपार के खेत खाल के जाए। चला, चला, बुआ, खेत के ऊपर चल गए। करीब कुछ ज्यादा मस्त भला एकर उपारब। चला, है, है, उपारे से। अरे पगला, अरे उपार ही ढेर का है। अरे यार, उखड़ता ना है। कैसे उपार लेता है? उखड़ना तो। वो उपार हम अंदर, वो सारी उपार। चली, चली, हम वहाँ चली। चल ऊपर चल, चल। आय। रकेशवा, ए रकेशवा, ऊपर चल कुल। ऊपर चल ले, कहाँ गइले? सरसोइया हमरे का करत है, गल्ला ले ले जरा। तोहार सरसोइया का? केकर ह? ई त कुत्तवा का ह। कुत्तवा। अरे पहिले बताते, केथा बिदा काले सरसोइया उपार गल, कौन कहाँ ना राकेशवा? उपारे है? हाँ? रकेशवा उपारत रहल। कहाँ गल राकेशवा? इधर रहल, भाग गल। तो तै बिचवा में से हम तोके देखत के आवत। का? बिचवा में से घुस के अइला है, कहाँ तो राकेशवा ऊपर ही है, तो कहाँ राकेशवा तू चिल्ला? अरे भैया, अरे भैया, अरे भैया, बताओ लकुन। बताओ, चल जल्दी बताओ। राकेशवा काले तो उपारे के 5 रुपया देई। 5 रुपया देई तो 5 रुपया, ना तो तू हमार पूरा खेत बर्बाद करबे, हाँ? 5 रुपया तो चाहिए। हाँ, 5 रुपया दे। हाँ, अरे बाप रे बाप, अब ना उपारब, अब ना उपारब। चाहिए? औरो चाहिए? नहीं, अब ना चाहिए। हाँ? 5 रुपया दे। पहले अरे, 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 अब ना लेब, अब ना लेब, अब ना लेब, अब ना लेब। औरो लेबे 5 रुपया? नहीं। पहले बताओ, तै कैसे कुछ की खेते में हमरे हला ला? रकेशवा काहे तो उपार के 5 रुपया दे। पाटीदार है, ई बिदा देख के जरा ले सारे, हमार खेती ना हो पावत है, इना ते जान ले। तुमने देख के बहुत ज्यादा जरा ले। तुमने के इतनी पारी सरसों सही गुंडा बुलाई। लखनऊ से। इतनी पारी सरसों ना बोले, बस तू तो दिया ना। अरे भैया, अरे भैया। और राकेशवा कौन रहले? राकेशवा ऊ चहेटू पहेटू का बेटवा रहल। अब नौ घरे जात हिला, हम तब ना बतावत हिला, जौन उन ढेर डाका सीख लेन ना। हाँ, ए तरह बड़ा है। मारे भी एक थप्पड़ गिर गई है, जमीन धइले यहाँ तू। चल जमीन चाट, चाट जल्दी। नहीं चाट। भैया, अरे। अरे, चाट। चाट जमीन चाट। बस, बस। चाट, नहीं चाट। हाँ। बस। अब अइबे आज बात खेते में, कहियो? नहीं, नहीं। नहीं बे ना? नहीं। लौट जेबे तो बड़ी मार दो के मारा। हाँ। चल जो भाग, भाग। बाबा गुंडा बुला के कावत था। रख नहीं लेन पूरा सरसों उपार के। भाग जो ना बा, यही सुटकुने, सुटकुने मारा बच्चों के, जान ले। पूरा सरसों एकदम उपार के कुल सारे खराब कइ नहीं लेन। यह ले चलब देखाई। घसेटू चहेटू घरे।